अरे माई रे। अरे माई रे, मम्मी, नंदी गाड़ी फाटे रे। अरे माई रे। हाँ, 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 मेडिकल वाले भैया। हाँ। यार, हमार डॉक्टरी खूब चलता है, एकदम मरीज भरा है, लाइन लगी मरीज एक पूरा। दुआर घर हमार चारों ओर भरा बा। हमका ना 1 कुंटल दर्द के दवाई और 2 बोरा मूड़े के, मतलब मूड़ दर्द के, बुखारे के, और 1 कुंटल ग्लूकोज जल्दी भेजा हमरे, ठीक है? ठीक है, ठीक है। औरो कुछ भेज देई? हाँ, जौन हो सब भेज दे, टोटल भेजा हमरे लगे और पर्चा बना के भेज दिए मनई के। ठीक है, ठीक है, पूरा पर्चा बनाओ। हाँ, ठीक है, रखा अब, ठीक है, भेजा जल्दी। ठीक है। ई सरवा कहाँ बा? हाँ, कंपाउंडरवा। ई सार सोवत बा, हियाँ एक्कौ मनई दिखाते ही नहीं है। का रे हे सरवा, हे सारे। सरऊ, एक्कौ मरीज बाटे ना, कहाँ सारे तोके पगार देब रे? डॉक्टर साहब। चल ससुर हूँ अब। जा मरीज पकड़ के लेके आओ, जा। अरे सारे पी ले है। हाँ। सुबह सुबह सरऊ पी ले है। आ यहाँ कंपाउंडर बने घरे वाले भेज देहन, जाए बेटवा हमार सिखाई। अब एक्को मरीज आना है, हम कहे पी के सोई जाई। तो जा मरीज लेके आओ जल्दी हेर के गाँव में। जाए? हाँ, जा हेर के लाओ गाँव में से। अब सरऊ पी ले हैं। जा लेके आओ गाँव में से मनई। तो ऐसे कैसे लेके आए बिना रोगे वोगे के? अरे रोग वोग ना आवे ना तो कह दे, एक रोगे पे एक रोग फ्री इलाज होए। ठीक है, ऑफर दे दे। ऑफर? हाँ, मतलब एक रोग, अगर दुई रोग रहे, हाँ। तो एक रोग के पैसा लागे, एक रोग के ना लागे। फ्री में? हाँ, जा, लेके आओ जल्दी। चाहे जे मिल जाए? अरे सरऊ जाबा, चाहे जे मिले, उठा के लेके आओ, जा। चल था, ये ना डॉक्टरी फाक्टरी खोल, घरे वाला नासे करा देहन कोर्स, 4 लाख रुपये फंसा देहन। हम तो तार गईनी हो, हाँ संवार गईनी हो, अपने राजा जी के प्यार में निखर। उठ। के हा तू? हम ना कंडक्टर ही है। तो जा बस उस चलावा, का हमरे लगा आई है? अरे हम दवाई दे वाला कंडक्टर है, बीमार फट है। चला डॉक्टर साहब बुलाए हैं। हमार तो मूड़ उड़ ना पिरात है, बुखार ना होत है, फिर काहे का आई है? तू डॉक्टर हऊ है? डॉक्टर हमारे जवन बाटेन ना, उनके लेके चलबू, तब वो देखिहैं, तब तोहर मर्जी निकाल देही, 52 मर्जी निकले वहाँ देही तोहरे। चला। फ्री में दवाई देता है का तोहर डॉक्टर? फ्री में ना, दू रोगे पे एक रोग फ्री बा। अगर तोहरे दू रोग भर है, तो एक रोग फ्री देही हैं। हमार डॉक्टर ना अमेरिका से पढ़ाई कइके आई हैं, बड़की डॉक्टरी तैयारी किए हैं, बीटेक किए हैं, बीटेक। कहाँ उनकर घर है बा? चला, हम लेके चलता है, कहाँ घर है, बकवास करत है, चला। फ्री में दवाई करी ही तो हम तबई कराउब, ना इतना कराउब। का सरवा ई नगाड़ा ऐस बोलत है? अब ई सरवा पता न कहाँ चला गया, कतौ पी उल्टा त नाई। 3 दिन सरवा के मरीज नाई पायन। एक तो घास और छोले में। बैठे, आइए डॉक्टर साहब जी, आइए। का रे, कहाँ से लाए का? वही खेतवा में रही नहीं, घास छोलते रही, उठाई लाए। अरे ससुर, तोका बढ़िया मेहरारू ना मिले, करिया कोथर लेके आई है। तो आए तो कहा जवन मिले तवने लेके आया। का करे लेके आया है? भट्टा तो रुका बोला था। चला ठीक है, चला, ले चलो लार। चलो लार खटिए पे। लार। ए मोरे माई, आगा ती कहीं जा रहा था। लार। देखा गिराया जी। चढ़ा सीढ़ी पे चढ़ा, सीढ़ी पे चढ़ा, चढ़ा। ऐसे चढ़ी? लार। चढ़। चल। खूब देखे रहे। खटिया पे जाओ। ए पर? लेटा। बैठी। लेटबू? लेटाऊ? ओलार गया बाहर। हाँ? लेट। हम बीमार ना आई है। आते लेटे के? बड़की डॉक्टर भाई, बीमार ना आई है। चौका जिन हमारे। गलवा देखा मुलायम रे। हैं? हाँ। हाँ, वाह, पाउडर लगाए बा। तोरे बा बुखार, ऑपरेशन हो, ठीक है? ऐसे लगा भट्ठा दारू ना सीखी गए हैं। बदतमीज, अमेरिका से पढ़ के आई है, ठीक है? तू तो दिखाता ही है शकल से। तई जा दूसरा मरीज लेके आओ, हाँ। फिर ऑपरेशन का प्लान बनवत ही हम। चलो ठीक बा, हाँ, ऑपरेशन आज हम करब। हाँ, तहन के है। हाँ। ठीक बा, तू सोवा। हैं? चला, हमरे डॉक्टर साहब बुलाए हैं। कैसे तोहरे डॉक्टर बुलाए हैं? हमरे साथ ही ना दवाई का ऑफर चलत बाटे, तोहरे अगर दो रोग होए ना, तो एक रोग फ्री में इलाज होए। हमरे कौनो रोग ओग नाई भवा बा। तू डॉक्टर रहू है? हैं? और तू निक बाटू, हमरे डॉक्टर साहब कहे ना निक मेहरारू लावे के। एकदम पागल हो गल हा का तू? पागल नाहीं, चला अब्बे बावन रोग निकले। चला, हमरे डॉक्टर ना अमेरिका से पढ़ाई कइके, अमेरिका से। हमरे कौनो रोग नाहीं, बिना कहि देना, हमें कौनो दवाई नाहीं लेवे के बा। पागल औरत, ज्यादा बकवास करत हो। हमरे अरे सोई गए? हाँ, मर गए भदारू। आवा सार, ऑपरेशन ऑपरेशन के ठीक रहा, पता न कहाँ साथ चला गया। कहा थे हमरे कुछ नाहीं भा, जबरदस्ती लियाइ के आवत बा ई। बैठ जा वहाँ, बोल बैठ। अरे बहिनी, तोहरे का भा हो? हमरे कुछ नाहीं भा, दहिजर के नाती अन्ना से जबरदस्ती पकड़ के लइके आवत का करबो, हम चुप। खेतन से पकड़ के। लेट, लेट। ई काम बढ़िया किया? कहाँ से लाए रे का? ई गाँव में हेरे ना, वही घर रही एक मिली, बाहर तो रही लुगा। निक बनाई? हाँ। हाँ, निक बना। तू सुबह डॉक्टर रहत गया, कुछ और रहत गया। का हो रे हमसे? डॉक्टर है, डॉक्टर साहब अमेरिका से पढ़ाई करके आए हैं। देख दवाई वाई ए, बदतमीज, अमेरिका से इंजीनियरिंग करके आए, ठीक है हम। देखत ही। का देखत हो? वो दवाइये देखत ही, लोकल है कि ओरिजिनल है। बदतमीज लड़की, सारा दवाई हम ब्रांडेड लेके आई थे। चल चेक कराओ। गाले हर लाओ। अब देखो गाल लाओ। यही ना चेक कर जाता है, धड़कन चेक कर जाता है। पट्ट से देव भाई, हम डॉक्टर है। तो डॉक्टर है? यार कर गाल। उनसे बड़ा डॉक्टर है तो। नया नया कुल डॉक्टर निकला है। अरे बहिनी, ऐसे करत है। ओए, गया। एकरे जानता दुइ टाँका लागे। इनके? हाँ, यहाँ दुइ ऑपरेशन होए। पहले एकर करा ऑपरेशन। ऑपरेशन कर दें कर? हाँ। कैंची किधर? अरे मोरे माई रे। पगलेरा सीखा था, ये सीखा था तू? हैं? अबे काल हम बता रहे भुला गए। हाँ। ससुर चाकू से होत है। डॉक्टर साहब, चाकू ये कहाँ बा? सराऊ आज तो सीखा था 3 साल, तोका पता ना कहाँ बा? नहीं। वहीं डब्बा में बाहर निकाल सारे। हे डॉक्टर, हमका खाली एक दवाई दे दे, हम मोटात नाही, मेरे भूख नाही लागत। अरे हो जाए व्यवस्था, तू बैठी रह बस। डॉक्टर साहब ना, हमें डर लागत है। अरे सराऊ, 6 साल सीखा था तू हमरे यहाँ, अब सीखबा ना तब का, बुढ़ा जाबा तब सीखबा? चल सारे, तय कर आज ऑपरेशन। सारे सीढ़ी पर से। हैं? सीढ़ी पर चढ़ू। सार रोज पी लेत है सुबह सवेरे, पी के तब कंप्यूटर ही सीखे आवत है। कर ऑपरेशन। आ, मर जावा भट्टा धरो, तोरे समझ में नाही आवत बा। हैं? चक्कू से ऑपरेशन होत है। चुप रह। चुप रहो। कराई रे, बहुत पुराना करे, एक्सपीरियंस बहुत बा। कर ऑपरेशन। रोजी। सोने के सुइया लगवाई दे। के सुई, पैसे खर्चना ना मरे। चुप रहो। सोने के सुई, हम ऐसे इतना ऑपरेशन हम कइ देबे ना, कबो न पिराए। अरे रहे दे ऑपरेशन। चुप रहा है, चुप रहा, दवाई दे दे। चुप रहा। ऐसन बा डॉक्टर ही नहीं, कंपाउंडर ना, अगर ऐसन काट देना तो ओका पता ही नहीं चले। चल रे, करो। कर जल्दी। चुप, ए, चुप। हो गए रे? काट के बा। बटा दारू, दारू समझ में ना आया तो चाकू से काट गया मैं। अरे सरवा जल्दी बाहर, खून बहत है। खून बहत बा। अरे ना बटा दारू, एकदम बौराई चुप रहो। अब है मुँह तोर हम चीर दे। हाथ हटाओ, हाथ हटाओ। जल्दी बांध। उठ रे, उठ, उठ। पता नहीं कहाँ से पैदा हो अरे सरवा जल्दी बांध, खुनवा कुल बह जात रे। मन का मारी टकला हुए। बेहोश ना है भाई, आटा ये। एकर लेकिन कमरिया ने गोर बा। हाँ। कमरिया में क्रीम लगावत हवे। हाँ, भट्टा दारू कमाई दी ना, क्रीम लगाई थी। अब कैसे जाम घरे हम? चुप रहो, अब 2 मिनट बोल दिए, ना मर जाबे। हाँ, वाह। देखा कितना आसान में ऑपरेशन करब। अब हम सब करब। हाँ। हाँ। रोज तहन के अब ना। हाँ, हम सब करब। थोड़ा हम आराम मिले हाथ के। हाँ। काहे से हमार ना 3,83,499 ऑपरेशन कर चुके हैं हम। हैं? हाँ। अब हम कुल करब। हाँ, अब तय करबे। हम तोसे ज्यादा कह देबे। आओ नीचे आओ अब। आओ नीचे। आओ नीचे ना, हम तोरो ऑपरेशन कर देब। चल, एकर देख बाहर चल। हैं? हमरे कुछ ना हुआ बाटे, हम एहू करबे का ऑपरेशन में? हाँ, कह दे। अबे कहाँ कह दे? अरे सारा रोग पूछे दे बा। पूछ ले। हमरे कौनो रोग नाई भवा बाटे। बताओ, का बात है? कुछ नाई नहीं, खाली हमरे भूख नाई लागत, हम मोटात नाई, वही दवाई दे, बस हम वही चली जाई। अरे तब का भैंस होबू? नाई त हमका ऑपरेशन नाई करवावे डॉक्टर साहब। इतना कम मोटा ना हो? हल, हल, हम तोहे 500 रुपये देत हई, जवन बचत है कुल ले, लेकिन हमें जाई दे। गैंडा हो या का मोटाई के? नाई, नाई, वही दवाई दे, बस हम जाई। करे नकली है? असली है, असली है, रखा। रुका, देख, रुका। तो देख रे। ना, एमे गाधे जी चश्मा उल्टा लाग बा, देख ला। सीधा बा, ए, पिए हन हिक मारी, इनका उल्टा देखात है। हैं? वो साहब अपना उल्टा उबे करत है। पकड़ा, ई टानिक है। हाँ। जान तो कौन टानिक है? झलियावा टानिक है। कई दाईं पिए के बा? एका? हाँ। एका तोका दिन भर में 9 दाईं। और रात में 12 दाईं, सोवे के नाहीं है। ये तो एक दिन में खतम हो जाए। तो तब तो मोटाबू, समझ में आई है? हाँ, समझ में आई है। तो एक पकड़ा, मोटा के भैंस हो जाबू। और सुना, अब तू अपन ना नंबर दे जाइए, रात तोसे बात करी ना, कुल बताया जाए तोका जौन दिक्कत होई। दा, हम लिख देत हई। लिखा जल्दी। धरा। बड़ा बड़ा लिखी, छोट? जल्दी लिखा, 3 दिन ना आई। होई, बस बस, होई, होई। अब ना रात में फोन कियो, तोहार जितना दिक्कत होए ना, कुल बताइ देब। जा निकर अब तू, जा। जात है, घाटा धर। हाँ। इधर आओ। हाँ। अरे सरऊ, बैठ। हैं? सारे डॉक्टर हम ही। एक देख, आराम है का बच्चा, का बात है? आराम होइ गया? काहे ना? हाँ। हमरे बुखार होत है, फिर ठिका जात है, फिर होत है, फिर ठिका जात है। तो आराम समझत ही, तू बैठे रह 2 मिनट, बताओ एकर। होइ गया आराम ना, अब न पिरात होए। एक उतार दे। चलो, उठा, उठा, पैसा दा जा। उतारे का जल्दी। हमारे तो आराम उठने पाओ। ओका सरऊ पकड़ के उतरबा, परेशान भवा। चला, उठा। भट्ठा धरे उतारी नहीं डॉक्टर, लेकिन ना हाथ में ऐसे लौकावत रही थी। लखा दा आँखी फोड़ देबे। चला, सीढ़ी पास उतर, सीढ़ी पास से। नहीं तो टाँका टूट जाए, उतरा सीढ़ी पास से। चला। ए, रुक! का हुआ है अब? पैसा दा, बाप देही, पैसा दे। जा। ले डॉक्टर साहब। जा, फिर चली आओ भियान। तोहार टाँका भियान काट देब। अरे आधा टाँका मऊ दे दे। चुप रहो। टाँका 2 दिन में कटत है कि 2 घंटा में? हमें नहीं पता बा। 2 घंटा में काट दिया जाए। चल, चल, काट देबे नहीं वहीं। हाँ, ओकरे घरे। हाँ। भट्ठा धरे हम तो एक ना डॉक्टर ना हाथ में लेके से लौकावत रही थी, समझा? देखे के कौन है? का बोलत है रे? का रखे हैं? हैं? ए, केकरे घरे गए रे? अब तोहरे घरे के। चल यार। डॉक्टर साहब, ऑपरेशन कर दिए कर हमका। हाँ, नहीं। अरे सरऊ, सबका परेशान करबा? ये ज्यादा बोलते हैं, मैं ऑपरेशन कर दे। चुप रहो। चल रे, चेक कराओ। एकरे कौनो सुराग ना मिलत बा। हैं? जानता है, अगर लागत मूड़े उड़े में चेक करे के पड़े। मूड़े में चेक होत है? गोड़ उठाओ, गोड़, गोड़ उठाओ। अरे। एक बार उठाओ। डॉक्टर ना बहुत अमेरिका से पढ़ाई करके आई है, तो का पता? कहते रहे तो सकलिए में से पढ़ाई। चुप रहो। तोरे ना भव डेंगू और विथ मलेरिया। ई का है विथ फिथ मलेरिया? मतलब साथे में डेंगू भवा, मलेरिया भवा, और का रे और? अब फलेरिया लेरिया कुल होत है। हाँ। भट्ठा तो हमारे फलेरिया ना तो मारना मोना टूट जाए। चुप रहो, डॉक्टर हम आइने, हम बात करते ना, उसी बात जिन करू, आज पिए बा। पिया बच्चा कोई गई ना, मार दो। ए, लेके आओ दे। हैं? स्टोर में से, उठा में से। स्टोर से दवाई लिख देते तो काम। हाँ। बता, बताइए। ले, जौन ई दोनों दवाई बे, हाँ। ई ले ले पाँच पाँच पत्ता और दो ठो मच्छरदानी लेके आओ जल्दी। मच्छरदानी का होए? पागल, जौन तोरे डेंगू भवा ना, वो मच्छर काटे के वजह से भवा। ई चिराई टांग से लिखे, हम कम समझ पावत है। तोका ना समझे जरूरत, मेडिकल वाला समझ ले, लेके आओ जल्दी। अच्छा। लेके आओ जल्दी। लेकिन हम पैसों से देत ना लेई थी। अरे तो भाई, कहाँ से आ जाते हैं रे एक से एक पागल? पैसा डॉक्टर लेंगे, तू लेबू? अरे रियाबा। वो ऑपरेशन करे के है, आओ जल्दी। चोटियारे से लखा जिन। तोरे भूखो ना लागत होए। हमरे भूख लागत है, तू झूठ बोला। अब कुल दवाई दे देते, सही हो जाए। ले डॉक्टर साहब। आई है ना? हाँ। ले। ये मच्छरदानी का करबे? पकड़ दवाइया, ओकर ले रहू। और पकड़, राते में ना मच्छरदानी लगाए के सोऊ, जवन ऐसे सो जाते ना, डेंगू ना होए तो का होए? डेंगू मलेरिया हो जाए, पकड़ा। ठीक है, और दवाई पकड़। अगर मच्छरदानी लगाई ना, अबकी ऑपरेशन हम करब। अबकी ऑपरेशन कर दे, ठीक बा? हाँ। चल, और हे पानी, पानी चढ़ाओ। हैं? ये पानी पिए भी दिलाए है का? हाँ। दा पी ले। पागल लड़की, बक, बक, चल, ओला पे खटी पे, ओए, सीढ़ी पे चढ़, भाई। का चढ़ाओ राजू, 2 घंटा लगे, पिया देता ना, मुँह ना डायरेक्ट है। चल, खोल, मुँह खोल। खोल, मुँह खोल, पियाइन दे ये वहाँ। मैं बहुत ज्यादा डर लागे थे। तब होलर चल, होलर। चल, होलर। हम ना। होलर, चल। होलर के। चल सीढ़ी पर से। चल जल्दी। चालू। चढ़ाओ रे। हैं? चल। चल, सीढ़ी चढ़। चढ़ जल्दी। लेट जिन कर। हम ना चढ़े। अब है मार देबे ना। चल, ओला वहीं पे, खटिए पे। ओला। यही कर मोड़। ई कहाँ चौकी? रुक सारे, ते ओका लगाओ, कतौ लगा दे। ई टेपवा का चपनाता है? जाने सुइया हिले ना पगलो। अरे, अरे माई रे। अरे माई रे, मम्मी, नंदी गाड़ी फट गई। अरे माई रे। डॉक्टर साहब, हम लगाई देहे या। अरे, ये सरऊ पगले, तोका का सिखाए रहे इतना दिन से हम? हैं? उ सरऊ ऊपर ले गया तो ऊपर से नीचे आए पानी। न चढ़े? बैला ससुर दे सारे नहीं ते। ई पानी ने नीचे रख जात है। अच्छा। चुप रहो, तू आँख मूंद ले। आँख मूंद? देख, नीचे बैठ। हाँ, हाँ। बस, ऐसे ले, ऐसे कह रहे हो। ऐसे कह रहा है ना? हाँ। अब भाई ना, 2 मिनट में ना, कुल पानी चला जाए घर नसई में। और नीचे कर, और नीचे। हाँ। ओलार देखा है। हाँ, बस। देखे पानी, देखे जा, देख, देखे। हाँ, हाँ, देखे जा, जा तो बा। देखे, जा, जा। या पहुँचे, जा, जा। गा रे नसीम का ठंडा लाग। हाँ। बस, अब तू आँख मूंद ला, हम तबले दवाई लिख दे। हाँ। ओके छोड़ के आवत ही। हाँ। हाँ। सोई जा, सोई जा। अब होई उठे। बोल जिन, बोल जिन, बोल उल्टा जिन। पानी उल्टा जाए लागे। ते हरा। इतना दवाई एक है, तो दे दे। और साथ में मच्छरदानी। हाँ। और जौन पाँचों लिखे रहे, पाँचों पत्ता उ। हाँ। और ओकरे बाद तो बताओ, आज का को सीखे थे? का ऑपरेशन करे सीखे है, और ई लगावई। पट्टी बांधे? हाँ, पट्टी बांधे सीख ले हम। और? और हे जौन लगाया है भाई के बोतलवा। हाँ, तो कुछ जानकारी मिली ने? भाई, अब रोज ऑपरेशन कर ले भाई। हाँ, तो ऐसे तो करेगा, ठीक है? हाँ। अब देखो, कहो यो, अब उठाओ, जाए घरे। हाँ? खाली थोड़ी बोतलवा। हाँ, खाली हो जाए, उठाओ का। चल हे, उठ। ई बेहोश है का? उठाओ जल्दी, निकाल। भाई लाग बा। एके निकाल बा। निकालो का जल्दी। निकाल अबे, और मरीज यही उनका लगाओ हमें का। हाँ। बस, बस ओका रख, ओका यहीं रख। पट्टा तो रहा भाई, तुम तोड़ दे। उतार, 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 जल्दी उतार, जल्दी उतार। सीढ़ी से उतार, सीढ़ी से। उतार जल्दी। चल। लेट जिन कर बिल्कुल ही। हमने ये इतना मरीज आवत है ना, लाइन लगी रहत है। हमें को नहीं देखा भाई नदी गाड़ू। अब आई आओ दोपहर का, यहीं सवेरे लाइन लागत है। चल पकड़। हाँ। ले, ए, पकड़ अपन। दवाई पकड़। और का रहा? बस। बस? हाँ। जा। जा, ए, पैसा, पैसा, पैसा। ए। पैसा ला। ए। पैसा मेरे पास नहीं है। पैसा दे। पैसा, दे पैसा। ले ही। हमारा और बाकी दे। बाकी नहीं ना, उतना दवाई दे देते, ले, और दवाई थोड़ के ले जा। ले पकड़। जा, जा। और ले थोड़ के। पट्टा दादा, जेकरे पास पैसे रहे, ओकर ना दही। जा। हट। बकवास करत है। चला, तू घरे जा। हैं? जा, अब छुट्टी है, भैया ना आए सवेरे। कुछ खर्चा पानी देते, आज शीशी भरे के। ले जा सारे पीऊ, आज ते काम के है। पकड़। जा।